ई यार, एक मोहरा एह पे देहे हा, एक मोहरा ओह पे देहे हा, काहे के यार? देखा काका। हाँ। पाटीदार के जनता है कौन हिसाब से होत है। हाँ। और रिश्तेदार सत्यानाशी होत है। तो हम ई चाहत है ना कि लड़का के और लड़की के न रिश्तेदार न पाटीदार बीच में घुस न पावे। यही जाके बीच में परपंच कइ दिया तो बियाह नहीं होता है। अब बियाह नहीं हो तो हमरे मैरिज लाइन के बेइज्जती होता है। हाँ, ई बात तो कहा, तो मैरिज लाइन के नाम खराब होए, हाँ। तो तोहरे यहाँ केहू आए ना। यही तो हमार विचार यह है कि जयमाल तक का, हाँ। एक ना मिले पावे तब तक मनई लगभग खाना खाए के हाँ, हाँ, सब निकल चला जाए। हाँ। बचे के वही रिश्तेदार है। बस, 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 बस। मिला चाहे मिला, चाहे खा चाहे मरा, हमें पैसा चाहिए सुबेरे बस। का? हाँ। पंडित के दक्षिणा से काम, चाहे बर मरे चाहे कन्या। कन्या है, वो तो हमार रोजे के काम आटे ना। तो हम जानते हैं। बुकिंग सही, दिमाग बहुत सही लगाए है, लेकिन। आगे चला और आगे दिखाई, और बना। का बा यार, बनवा दे, हाँ। काका, ई जान लिया कि हमार जौन है एयर कंडीशन कमरा है, ई आपन स्पेशल बनवावत ही। यही कहीं हवा है और यही की जौन है बयाला खोलवा देबे। यार, ई अपनी तय बनवावत है एयर कंडीशन? हाँ, जैसे मतलब देखा नेवता तो मिले ना। साला तबे यार गमकत है यार बहुत। हाँ तो गमके, अरे यार जब हवैया बहरिया कहीं आए तो मिले ना। और अहिरी देखाई तुका, हाँ। जहाँ से उजाला आवे का है। काका देखा, ई आ एयर कंडीशनर हवा, यही कहीं फ्रेश हवा है अपन। यही ता ई लगवाओ जाता है। यार बहुत गंदा है यार कुछ। ए, कौन है रे? हुआँ साले। या यार, ये पटीदार है, वह हग हग चाचर करे यहाँ इनका। भाग साले। देखान पर मार साले के उल्ट पुलट जावा। भाग।